जय सीताराम भैया, जय सीताराम। जाओ ना। और का हाल है? ठीक है, तो बहुत बढ़िया बा। बढ़िया है, कहत रहे। हाँ। तनिक हमरो खेतवा जोते के रहे। अच्छा। हाँ, कहती जौन ऊँचो कहती नहीं बा। हाँ। हम कहे देखे काका जोतत हैं, हम कहे चले सहेज दी ऐसे। चला ठीक है। सवेरे सवेरे जोतत रहत हम कहे। यहाँ पे निपटा ली, हाँ। ओकरे बाद वहाँ चलो जोत देब। हाँ, ठीक है काका। और बढ़िया बा सब? ऐसे तेरा जिया का। कहाँ? मतलब हमारे लगे तक आया, कतौ जवैया है का? नहीं काका, हल बुलाना। हम कहे हमार जोत देते हैं। हाँ, हाँ। तो हमका तनिक जाए के रहने की हारे रहे, लड़कियाँ दिखावे के रहने। अच्छा, अच्छा। हाँ, अब जानते हैं हमारा उहे काम है यार। सही है। केहू कौन के दिखावे के है, केहू कौन के दिखावे के है, अब यही समय नहीं मिल पावत। हाँ बेटवा, सही है, तो जान ले का कहते, बहुत बड़ा काम करत है। हाँ। कन्यादान वाला ही बहुत बढ़िया काम है। हाँ। कहते बेटवा, एक बिटिया हमारे है, कैसे कौनो घर हो बढ़िया, दिखा देता, निपटा दी, हम छुट्टी पाई जाए। हाँ काका, अबे तोहरे बिटिया है? हाँ बेटवा, दुखी बा। अरे काका, तुहू बतावा, अबे तक बतावा, बिटिया होवावत हा, लड़किया होवावत हा, तू बुढ़ाई गया। का बेटवा, मजाक करता है। अरे मजाक का करते हैं? 7-8 महीने हो गए, मलकिन खत्म हो गए। हाँ, हाँ, वो तो सुने रहे। हाँ, तो बताइए, छुट्टी पाई गए, इतने गदेली है। नहीं, चला देखा हम काका, अगर हो जाए तो हम बताउबे। अच्छा। ऐसा नहीं है। चला, देखा, ठीक है। तोका कल परसों में, हाँ। देखा, बात चलाउब, अगर मिल जाए बढ़िया घर, तोका तुरंते हम बताउब। ना बेटा, हाँ। कह देता, बहुत बड़ी मेहरबानी हो। हाँ। चल, एक विपत जो न टल जाए। कहा थे काका, खाली होया तनी खेतवा जोत दे, हाँ? ना बेटवा, जोत देबे, आज फंसाए ही तनी पूरा कह दी, कल लगा दे सुबेरे जोना हम जोत दे। नहीं, ठीक है। अब जानता है सुबेरे, ये जोना घाम में चढ़िए धइए ना, जानते हैं। नहीं, सही है काका। 4 बजे उठब, ओकरे बाद ना देबे। नहीं, ना दे तनिक, हमका जानता है, बजड़ी बोवे के है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो बेटवा, भाई जी। चल, चल फिर काका, पर। ठीक है बेटा, चल। हाँ, जैसे हो हम बताओ, ठीक है? हाँ, हाँ, चल। जय श्री राम। जय श्री राम। चल, चल। ए बेटी। हाँ भौजी। कहा तही, जल्दी जल्दी पीस ला, रोटिया दू ठी बाबू खातिर सेंक दी। जौन रोटिया बनाए रहे है, ओका बिलरी जुठार दिहिस। नाही बाबू अइहें तो बिगड़बो करिहें। ठीक है भौजी, सही कहत या। नहीं बाबू भाई अइहें, कहिहें कुछ करे के नाही, ऐसे भी टांग पसार पसार सोवत ही हैं। हाँ, जल्दी जल्दी पिसवाए ला। हाँ, चल। काका पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। और काका का हाल है? ठीक है। किस, ये इधर से लौटा काका? गए रहे बेटवा हुए गोरुअन के लइके। बैलन का? हाँ। ठीक है काका, जाते हैं। हाँ, हाँ, चला। बताओ ले, घरे वाले के मत खराब ये। जो ना डावा हियाँ कोयर पाती तेका हटाऊ नहीं पाए हैं, हाँ? हमें लइया के बांधे गया, तनिक साफ रहा, सही रहत। माछा माछी ही मार काटी हैं गोरुन के। का कही हमारा, ये सब मारे यहाँ गोरु के सरिया गंधवाए यहाँ। अरे, राम, राम, राम। मार गदेलवा तीन निमी पाथी कुराई देहे यहाँ। ए बेटिया, लाओ पानी दे तो। अरे राम हो। दोनों जने ही करत यहाँ, पता ना खाना पीना बनाया है कि नहीं। हाँ, लाओ बेटिया। का बा, खाना पीना तोरे भौजी बनाए हैं कि नहीं? हाँ, बनाए तो हैं। ए दुलहिन। हाँ बाबू। हाँ, खाना वाना बना है? हाँ बाबू, रोटी बनाए अही। हाँ, दलिया उलिया ना बनी? दलिया दरे ना रहे हैं, अबहीं दरबे त संझक बनउबे दाल। आ तोहरे सबके पास समय नहीं मिलत का अबहीं दरे के? अरे बाबू, सुबेरे से कामै काम करत ही। सही कहत ही, सब केहू घरे ही बैठा है, केहू काम बूत का करे है। हुआँ देखत ही गोरू के लगे मार घास होत हुई परी, ओका साफ कइ देइ के चाही। जात ही अबहीं साफ कइ देब बाबू। हाँ, उहे जब गोरू बाँधे के होय त उहे साफ होय। लाओ जा, जौन होय सुख रोग खाई। इनका सबका संभई ना मिलत, काव करत है, काव नहीं। बुढ़वा बहरे रहत है तभे सही रहत है, घरे में आए के बाद कच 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 हमेशा करे रहिहैं। ले बाबू। हाँ, धरा हुई। गुड़ा उड़ निकाल ले। खाए लेवे बाटे घरे। निकारा, बाद में जौन खावा जाए। ये तोका सबका अढ़ाई किलो देखात है। जय सीताराम, राम राम, राम राम। पियारे कहाँ गए, देखात ना आया? राम खेलावन काका के छान उठवावे गए हैं। कब गए हैं? 1-2 घंटा होइ गया बाबू गए उनका। ओनहु वहाँ उनका कौनो फिकर नहीं है खेते बारी के। वहीं परा ही लइक जानवर आवे के चाही। जे जने आ सबका कौनो काम करे के जिन कहिते, जहाँ ना है तहाँ पे चला जइहें, वहाँ पे काम ना दिखाए। जौन जौन मनई यहाँ घरे तो जान ला, जीव कंटाल गया है। बूढ़ा रहन जब तक सही रहन। कहाँ रहू बिटिया? भगवान गरम रहे बाबू, गेहूँ फैला रहे, गेहूँ फैलावत रहे ना। जुअर डाले। खानो वानो खाओ? हाँ बाबू, हम खा लेंगे। गोहुआ जौना झुराई के हो तो ओकर लइजा जौना सब धइ दे जा। हाँ बाबू, पानी धइ दे बाबू, और तनी घाम धूप लग जाए दा। कहे रहे बिटिया जौना पानी लइके आओ खेते में, पानी तुहू नहीं लइके आओ। ले हटाओ, आप खाब ना, तोहरा सबके कौनो चीज खाने पीने ढंग से ना रहत। बिट्टी। हाँ भौजी। ले जा, बाबू के मठुआ दे आवा। हम ना जाब भौजी, अब खाना छोड़ देहन, बाबू बहुत बमका बाटे हैं, बिगड़त हैं, हम ले ना ले जाब, बहन ले जाब तो और बिगड़िहैं। जा तू कल ले जा, को ले जा। नहीं बिट्टी, हमहू ना जाब, लावा धइ दिए का। धइ दे। ए, मोहन काका त बाटे न होए सहेद दी। मोहन काका, जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। अरे, कहत ही। हाँ। जौन कहे रहे लड़िकवा बिना। अच्छा। बतिया नहीं जाते लिया के आवा। चला ठीक है भैया। हाँ। व्यवस्था व्यवस्था करवाए रहा घर बा? हाँ, हाँ। ना, ना, जा भैया। घरा चला, व्यवस्था कराए रहा। हम कहे मिलते तो रस्ता में बता दिन, ठीके रहते। अब हम तोका उधरे गउने से हेरते आवत ही। अच्छा। हाँ। नहीं भैया, आ रहा तनिक नहाए धोए। नहीं, सही है काका, चलते ही हम फिर। हाँ, हाँ भैया, चला। हाँ, अबहीं लिया के आए थे। अच्छा। हाँ, चला भैया, तनिक पार कइ दे तो हमका। हाँ। हाँ, चलते ही काका, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। हाँ, तैयारी करे रहा बढ़िया से। ठीक है बेटवा। हाँ। आराम से ले चले भैया। बेटवा। हाँ बाबू। कहत ही, सुखना बिटिया के जौना देखवार आवत ह। देखवार आवत ह? हाँ, हाँ भाई, सीताराम बेटवा मिला रहन 3-4 दिन पहिले। हमके कहा ठीक उक लड़किया होए बतावा, बिटियो के बियाह शादी करे के है। हाँ बाबू, सही है। तो कहन जात है आज लिया का, कतो देखे सुने हैं। अच्छा। हाँ, तो ऐसा करा, तनी खटिया उटिया बिछाए ले। हाँ, हाँ। हाँ, गुड़ छोड़ी में कहता जौना निकाल लें दुलहिन के, फोर फार के धरे रहा, आवत हाँ पानी वानी पी के। ठीक है बाबू, ठीक है। हम सहेज देते। सहेज दे, हम खटिया उटिया लाग बिछा देते। हाँ। हे दुलहिन। हाँ बाबू। कहत ही, सुखना बिट्टी के देखवार अवइया, हाँ? हाँ? हाँ। का कहती, खनवा तनिक सगेहत बनाओ, दू चार जने माल ला आए होए। चला ठीक है बाबू, चलो अबिन के जाती बनाई थी। हाँ, हाँ, तनिक जल्दी करत जाया। और छोड़ी में जौना गुड़ निकाल दे है, फोर ओर ले पानी उनी पिए खातिर। चला ठीक है। हाँ, आप पानी उनी ना हो तो पानी जौना ठंडा ठंडा भरे आवा। हाँ? हाँ, रख दे। है ना, वहीं जना आई जा दुआरे, तुरंत पानी उनी व्यवस्था रहे, सही रहे। नहीं, सब तो जाबे। हाँ, अरे। बाबूजी। बाबू, वहीं बिछाई? हाँ, हाँ, बिछाए दे। बिछाए दे, जैसे घाम आइ गयो हो तो वही अंदर वो बिछाए दे, यहीं धरे रहा खटिया। चला, धरे रही, देखत ही। भगवान, कौनो लीला नहीं पता लागत यह। एकदम घाम करत हिन, फिर छाहर करत हिन। अउ काका, का हाल है फिर? एकदम बढ़िया है बेटवा, एकदम बढ़िया। या देखा, पहुँच गए। हाँ, हाँ बेटवा। यही गौने अटे। अच्छा, ये वाला या? हाँ, मटियरिया। अच्छा, हाँ, हाँ, बताए तो, हाँ, मटियरिया। अच्छा, गौना ये, हाँ हो, दिखा तो है गौना। हाँ, बस ये नदीवा पार होबे। अगवा चले के है। अच्छा बेटवा। हाँ, बहुत बढ़िया घर है, जान ले। हाँ, हाँ, नहीं बेटवा, ठीक है, बढ़िया घर दिखाया। आवा, चला। ए बेटवा, उतर जा तू, चला। उतरा, उतरा भैया। क्या बेटवा? हाँ काका, आराम से उतरा। उतर जा पहले तू, तो हम उतरत। आवा, चली। आइए, चला। हाँ, चला। चला। ये घर पहुँच गए। ये घर है बेटवा? हाँ, हाँ, या। भैया, जय सीताराम। जय सीताराम भैया। काका पाला जी। अरे, खुश रहा बेटवा। अरे, खुश रहा। आओ भैया, छारो, आओ, छारो। आओ, आओ। आवा। आओ भैया, छारो, आओ। बहुत घाम है। आवा काका। बाबू, हे बाबू, हाँ, वहाँ आइए। आइए। हाँ। बैठे बैठे आँख लग गई। बाबू, प्रणाम जी। खुश रहा, खुश रहा। बैठा भैया, कथरी बिछा दे। जय राम भैया। अरे जय राम, जय राम, जय राम। हाँ। बैठा काका। ठीक है। एकदम ठीक है भैया। बाबू, कहते बैठे, पानी उनी लेके आवत हैं। हाँ बेटा, व्यवस्था करा जल्दी। हाँ। वैसे उतार रहन है, नदिया बाढ़ गई है तो। हाँ, ओके। वही जौन है। हाँ, हाँ। अब का करबे, नदी किछार है। काका। हाँ। कहत रहे तनी घर से बेना मंगा देते, बहुत गर्मत है। अच्छा, अच्छा बेटा, सही है। इनका कहे रहे बेटा, उनके बेना मंगा लाग धाई दे। हाँ बेटवा, पानी लेता है, बेना लइके आवा तो, लइके आवा। गर्मत है बहुत। हो, गर्मत है बाबू। ले भैया, बेनवा ला, पनिया बाबू मंगाए ही हैं। हाँ, हाँ, लावा जल्दी। हाँ। अरे काका, गर्मत होए। ठीक है बेटा, अब तो गर्मत तो है ही है। और भैया, भले हैं? भैया एकदम ठीक है। हाँ। ये पानी है, ये पानी पिए जा। काका, पानी पिया। अरे ठीक है। अरे पीता। बताओ, ले। अरे पहले काका के दा पिए। काका, पिया। अरे ठीक है बेटवा, अब पानी शानी खा। भैया, ले पानी तू पिया। घरे गुड़ा खाए ले। हाँ। खाए ले गुड़ा। मोलाऊ ना हुआ घरेन के आ गुड़ा। अरे भैया, लागत है घरे के आई। और का? अब सब खेते में होत जानता है काका। हाँ, बेटवा। अरे उठ के पी ले एक रहन बेटवा। चला तब का। अरे ठीक है। गदेला है। पी ला काका, पानी पिया। अरे ठीक है। अब भगवान देखा था, जौन तगड़ा चटका था कि बहरे बैठल आए ना आए। अरे पूछा जिन, आवत रहे नदियो में जान ला, जौन गर्मी लागत रही। हाँ। नदियो बीचों बीचों में बतावा। हाँ, हाँ। नैया बैठे रहे तब। और का, गर्मी थइये है। हाँ। अब गर्मी पड़ जाए तो गर्मी ना। हाँ, हो का, सही है। और सब ठीक ठाक है काका? और सब ठीक है बेटवा। कहत रहे? हाँ। भाई जौन बिना आए गया है, ओका कार्यक्रम आगे बढ़ावा। हाँ। अच्छा, भैया, अच्छा। हमको कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। हम तो कहत रहे बिट्टी के बुलाए था, अपन देख ताक ले। आए देखा, लिया क्या ही लड़कियों का, हाँ, अपन तोहू देख ला। वो तो देखत है। हाँ। चला, जैसे कहबे वैसे होए। हाँ काका। कहत है दुलहिन। हाँ बाबू। जा बिट्टी के लिया आवा। आ देख ताक ले, जौन बिना आए यहाँ पे समय से, अब निकल जाइए फिर। वह चीज ना। ठीक है, जाते लिया के आवे। हाँ, हाँ। चला बेटी। चला। तो भैया, उहे खेतवा जोतत रहे, तब हम भैया पहुँच गए। अच्छा। कहन चला और चली गए। सही है, अपने पास खेत बारी है तो। हाँ। कहते ना, धरती माई सबके नसीब में नहीं रहती। हाँ, अब सही जेकर कहा था। ये तो बात यह है भैया। गोड़ छुईला बिट्टी, अपने से बुजुर्ग है। अरे ठीक है भैया। बैठ जा। बैठा है तो, हाँ। बैठ जा। बिटिया, का नाम है तोहार? सुखना। सुखना, बहुत अच्छा नाम है। हाँ काका, नमो तो अच्छा है, ये है। सुखना बहुत शुद्ध नाम होता है। और का? हाँ। बिटिया, तोहरे बाबू का नाम है? मोहन। मोहन। हाँ। अच्छा। काका का नाम मोहन। नहीं, ठीक है, हम अच्छा नाम है। बिटिया, का का लेत हो? बर्तन मांज ली था, चूल्हा पैंत ली था। ठीक है बिटिया, अबे नान के है और बड़ी होबू, खाना वाना बनवे सब आवे लागे। अरे काका जानता है? हाँ। हमार अबे छोटका बिट्टी है यहीं। हाँ, हाँ। अब बियाह शादी होइ गया है। हाँ। गवन वन अबे ना कीन गया है, हाँ? अच्छा, अच्छा तो भैया। इनका कौनो काम करे नाही देती। हाँ, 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 ठीक है। हाँ। नहीं तबे थोड़ा कुछ तो आइन जात खाना पीना बनवाए। हाँ, काका। अब आई हैं, अब धीरे धीरे बनवावत हिन साथे आपन। हाँ, हाँ। करेला हन, कितना करिहें अब। हाँ, हाँ। बिट्टी यही बाटे। दुलहिन यहाँ काम बूत नहीं करे देती। अरे नहीं, ठीक है भैया, बिटिया तो हमका पसंद ही है। और थोड़ बहुत काम रहत हो तो थोड़ बहुत गदेला है, करबे करे। अरे वो तो छोटा मोटा तो। कहा थे काका? हाँ। भाई बिटिया तो इनका पसंद है। हाँ भैया। अब लड़कवा सामने है, जौन पूछे ऊछे कोई पूछ ले, जाना मन में शंका ना रह जाए। भाई के देखत है लड़कवा गुलरी फूल सा है। हाँ। बाकी पूछे ताचे वाली जौन बात यह आए हाँ भाई, पूछ लेबे। हाँ। नहीं, सही है। बेटवा, का नाम बा? ननके। अच्छा, अच्छा। और तोहरे बाबू का नाम बा? रामफेर। हाँ, चला ठीक है। और तोहरे माई के? चमेना। हाँ, चला। अब काम बूत कुछ करत है कि नहीं घरे के? भैंस चराई थे। अच्छा, अच्छा, चला भैया, तो का? चार भैंस ये है। हाँ। जात हन, चराए आवत हन बगिया पार। अच्छा। हाँ। अरे, जान ला काका, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ। कहत ही बाबू, हाँ। पूछ ला, मांग जांच का है? हाँ बाबू, नहीं बाद में। नहीं भैया, सही कहा था। हाँ। अपने के यहाँ कुछ दिक्कत ना बा। अच्छा। कुआँ बगली न है। हाँ। गोरू भैंस सब हइये हैं। कौनो एको प्रकार के उ ना बा, जौन अपने ना होए। खेत बारी ऊपर वाले दीने यहाँ। हाँ, सही है। हाँ। कहा कहीं का मांग बा? भैया, एक ही रेडियो बाजा दे दिहा और एक ही साइकिल दे दिहा बस, और कुछ ना चाहिए। भैया, का बताई, सब पुरौती कइ दी, 7-8 महीना होइ गया, मालकिन खतम होइ गई, पैसा कौड़ी जौन रहन घरे में। बहुत बीमार हो गए काका, सही कहा। सब ओनही पैसे फूक दीन। हमार बिटियो ही घर परी है, के गवन फेरे गए। अब पैसा खोजे कहीं कैसे न कैसे जुगाड़ होत। कइ दी, कई बार बिटियो बियाह कइ दी। अरे, कौनो बात ना न भैया, इतना दिल के गिरा हुआ नहीं बाटे हम। चार भैंस हैं, 10 बीघा खेत है, बिटिया के बियाह करे रहे हैं, घिउ के पूड़ी छनवाए रहे हैं, पूरा गाँव खुश होइ गया रहन है। वो तो बेटवा हमार बड़कवा कहि दे रहन, "जात हा बाबू, ये तो एका कहि दे हा।" साइकिलिया के। तो वह हम कहि दे हैं। हाँ, जान ला काका, कौनो चीज कमी ना है बा भाई, सब चीज है। कुआँ बा, एक जोड़ी बैल है। इनारा खुद के है, घर के बगली। हाँ। अब का कहत हन, केहू के बिटिया होए या फिर केहू के बाप होए, केहू ना सोचत अपने बिटिया के कम से कम हो ना। अरे तू टेंशन जिन करा, हमका कुछ चाही ना, हमका तो बिटिया दे दे बस, हमका लड़की लड़की चाही बस, और कुछ ना चाही। चला भैया, देखा, दोनों जन पसंदी पसंदा होइ गया है, तो ठीक है ना फिर अब? एकदम बढ़िया है भैया। तो देखा काका, हम कहत ही, कौनो दिन सही दिन देख के अब पंडित जी के बुलाए लेहा, और वही दिन हम काका के बुलाए ले, और बढ़िया अपन पूछाए लेहा, जौने दिन तिलक परीक्षा बियाह बैठे, अपन कइ लीन जाए। सही है भाई। हाँ। अब बाकी जौन रेडियो में तुम व्यवस्था कइ दो। अरे भैया, अरे कौनो जोर जबरदस्ती ना ना, अगर तोहरे ना बन पारे, उहो जिन देहा। हाँ। नाही, जौन आप काका कौनो चीज से कमजोर ना है। कौनो चीज पूछे ना बीजा करब, जौन हमरे पास साइकिल, रेडियो, बाजा अपने दम पे लइ देब, रुपया पे। नहीं, सही है काका। कौनो बात ना बा काका, जो हमरे बन पड़े मोल घटाई। नहीं, ठीक है काका। देबे। आ काका जनते है, हम जहाँ दिखाई थे, जान ला कौनो चीज की कमी ना रहता है, बस ये जान ला। हाँ भैया। अब हम इहे कहत ही कि अपन भाई अब बर विदाई करा, उतना दूर जाओ कि हवे 2 कोस, और हमका साथे जाए पड़े का। अच्छा। हाँ, पहुँचावे पड़े। ना, चलत है। वही नदिया कहीं दिक्कत पड़ा था, बिचवा में जात है, देर लागत है। ढेर बाढ़ के बाब। हाँ। नहीं, सही कहा था काका। नहीं, नहीं, आए यहाँ भाई, अब अनजान जगह तो देर तो लगबे करे। हाँ, भैया। अब हमार सबका आवत गमन है, रोज आवत है, तो थोड़ बहुत खेत बाड़ी वहू कहती यहाँ पे यहाँ। आवा, चला फिर काका, चली जाए। हाँ, चला बहरवा तो चली जाए। आवा, बहरवा चला। आवा, आराम से चला काका। अरे। बैठे बैठे लागत काका गठिया पकड़ लेत है। गठिया तो पकड़े लेत है। आराम से। हाँ। तो चला जाए। हाँ, चला फिर। कहा तही कुछ बिदइयो उदइयो दे दे। अरे हाँ। हाँ, हाँ। हाँ भैया, ओकर दही लेवल जाए। हाँ, जा काका, हम तकिए मुड़ा ले। अरे, रहाई देते हैं। अरे नहीं। अरे रहाई दे। अरे, अरे, पकड़ा। अच्छा, पकड़ा। गदेलो गोड़ धइले तो, गोड़ धइले तो। ठीक है। गोड़ धइले। अब जान ले पक्का गोड़ धइले। भैया। आप तो समझी, समझी भाई। हाँ, हाँ, हाँ। चला। भैया, भैया, जय सीताराम। जय सीताराम। तनी भेंट अखबार खाई ले दे। अरे। हाँ, बैठो, रहा दे, रहा दे, रहा दे। हम काका चलते ही। चला तो कौन बिल्ला आई थी, हाँ, गाँव अरे नहीं, अबे हमका तो काका के जाए के पड़े, छोड़े ना घरा तक का। अच्छा, अच्छा, ले। हाँ। ले तो ना, सोरा बत्ती साना जौन बा, ले ले तो बताई। हाँ, ठीक है। ले। चली जाए फिर काका? चला, चल। चला, हम कहे रहते ना आज बना बरा बनवाई। अरे नहीं, अब फिर आवा जाए। हाँ। चले तब, छोड़ के आए हैं, बीच खेत जोतत रहे। अच्छा, अच्छा। हाँ, हर छोड़ के चला आए। चला, चला। बहुत जबरदस्ती करे। हाँ। हम कहे, "नहीं काका, चलबे करा, हम हारे ही आज के।" खेतों में मरे। हाँ। तब भरे में पहुँच ही नहीं गए हैं ना। चला। चलते ही काका, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। और चलते ही समधी। चला। हाँ। चला। अब समधी, समधी होई गए। हाँ, समय मिले तो हम हो गए। ठीक है, आया।